तो भइया, यस है ना कि आयन है अपने गोहूँ के खेते, ट्रैक्टरे से मेढ़ी बनी रहा, तो उ मेढ़िया कुछ जहाँ नाई पहुँचा, तो हम कहा कुदार चलावे के पड़ी। या ई अइसे नाई है, ई कुदार चलावे के पड़त है भइया। ई हियाँ के अनजवा जब जात है सहरवा मा, दिल्ली बम्बई, तब्बे वह हुआँ बड़े बड़े साहब और बड़े बड़े कंपनी वाले खात हैं चाँपि के। हाँ, हियाँ से अपने गोंडा से आए। अरे, प्रेम करे के है तो अपने माटी से करो यार। हाँ, प्रेम करे के है अपने माटी से करो बच्चा हमार। और जानत हो, प्रेम का नियम है, जनते हो, जतना अधिक वतनै दूरी। और बाकी अब हम करित है अपने खेते मा मजूरी। प्रेम का नियम है कि जतना अधिक वतनै दूरी, और हम अपने खेते मा करित है भइया मजूरी। यहाँ आयन है कुदार लइके, या कोहा सब बना रहा ट्रैक्टरे से, लेकिन हम कहा कि अब यस ना ठिकाए, तो हमार कहना है कि करी है किसानी सैया, दूर से निहारब हो, और धूर माटी जौन लाग रहे देहवा पे, वह का अचरा से पोंछब हो। नाई जानित गाना गड़बड़ाई जात है, लेकिन यह भइया अब खेते मा गोहूँ बुआई गा है, चिंता हमें कोनो बाती का है नाई। अब आन है बढ़िया कुदार लइके मेढ़ी सब बांधे हन, पसीना छूट गा। तो यही सनी लिखा कहा गा है कि जय जवान जय किसान। हाँ। बंद कर दी।